वाह रे जमाना, का जमाना आइगा है। आए बाबू भैया देखो, का जमाना आइगा है। मेहरारू है कि यह घर मा वह घर मा मूड़ा खोसत है, ओकरी बाद में हम बैठ के चूल्हा चौका करित हन। का जमाना आइ गवा है, का जमाना आइ गवा है। ओकरे बाद में मेहरारू हमका बेवड़ा के नाम पे मशहूर किहे है कि तू बेवड़ा है, दारू पियत हो। तो वही लेखा उ गाना गाय गाय के अपन पेट भरत है और चोरी करत है। कहत है कि घर में एको लकड़ी लौना नाई है, का मूड़ा खोस के खाना बनाई के दे देई, समझियो? यही के नाता उ मारिस है, हमार कपार फोड़ दिहे है। देखा बाबू भैया, तोहरे पछन देख लियो, देख लियो, तोहरे पछन ऐसे घुमावत हो, मेहरारू का बैठ के घर में चूल्हा चौका खाना पानी करत हो। हमार मेहरारू हमका थमाई के गई है कि पूरी कटहरा के मटर निकल के निमोना छौंक दियो। अब हियाँ हम घूम के आइत हन, ओकरे बाद ना खाई लेबै, खाए के फिर दिनहिये चल देबै घूमे। बताओ, केतना हमारी गला दबावत है। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा की ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा की ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा की ना। तुहरे फिकिरिए भइली टूटल बतासा, नशा छोड़बा की ना। तुहरे फिकिरिए भइली सूखल बतासा, नशा छोड़बा की ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा की ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा की ना। देखत हो, सोच के मारा, खटकन के मारा, हम यही मा एकदम से दौड़त दौड़त के हमार हालत खराब होइ गई है। हमरे मर्दे के पूरा बार मुड़े का झर के खतम होइ गवा है। सोचित हन कि कवन तेल ऐसन मंगवाए लेई कि जवानी टकलवा साफ होइ जाए। बताओ, हमरे तो देखत में लाज लागत है कि हम कैसे इनका अपने नैहरे लइके जाई। हमार भैया भतीजा हैं, भौजाई काकी हिन, तो उनके समनवा में तो हम तो बहुत शर्मिंदा होए के परती है। तो नहीं है बाबू भैया, चलित हन मेडिकल पर कौनो देखित हन, अपन महकौआ तेल मिली, लाए के इनके कपारे पर छोप दियाबे, काहे कि इनके कपारे में बार जाम जाए। अरे तू हियाँ कब आयो है हो? आय? कब आयो है हियाँ दादा? हम तो कहन है कि जाई तनी देखी बड़की जीजी मा तनी दू चार ठू ओपरी चोराए लाई, तो तू बैठा हो पहले मटरवन छीलत हो। अरे तू काव झूठ बोलती हऊ हो? आय? तू ही तो कहि के गइउ है कि जतनी कटहरवा में मटरवा धरी है सारा छिल के निमोना छौंक देव, तो यह छीलत रहन है कि नाहीं है छिल के छौंक देई, जवन बरवा बची है मुड़वा में वह उखाड़ के तू भुइयां में गिराइ देबो। यही के डर के नाता हम बैठ कर मटर छीले लागेन है, समझियो? और तू जहाँ जाती हो वहाँ अपन रास्ता में जाओ। देखा चंडोला है, कोई से हल्ला ना किहो, कोई से ना दाँत हुमासियो, ना कोई से मुँह खोलेव। हम जाइत हन बड़की जीजी मा कंडा चोरावे, हमरे घर में एको लकड़ी लौना नाई है, बताओ का हाथ गोड़ जोड़ के हम खाना बनाई देई? आय? तो यही के नाता वहीं देख आइन है डबरिया में बहरी सुंदर सुंदर ओपरी फैलाए हैं, तो जाइत हन वह चार ठो ओपरी चोराए लाइत हन, ओकरे बाद में यह जुन के खाना हो जाई, वह जुन के देखा जाई, समझियो? रही तो बनाई, नाई रही तो वैसे भूखे सूत जावा जाई। लेकिन देखा चंडुला है, कोई से हल्ला ना किहाओ, नहीं तो यही में हमार लिहड़ी उतार लिया है, पकड़ लिया है सेरही माता हो। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जा, हम कोई से नाई आपन जबान खोलावे कि जौने तुहें गारी मिले, तुहें बदनामी होए, समझियो? तू बेफिकर रहो, बेफिकर है। ए राजा, काला साड़ी लइहा, कमर में छिपी जाए। ए राजा, काला साड़ी लइहा, कमर में छिपी जाए। नैहर में पहिनी बहिने हमरी बरजे, नैहर में पहिनी बहिने हमरी बरजे। हो साड़ी ससुरा में, हो साड़ी ससुरा में पहिनी ननदिया जर जाए। राजा, काला साड़ी लइहा, कमर में छिपी जाए। राजा, काला साड़ी लइहा, कमर में छिपी जाए। नैहर में पहिनी भौजी हमरी बरजे, नैहर में पहिनी भौजी हमरी बरजे। हो साड़ी ससुरा में, हो साड़ी ससुरा में पहिनी जर जेठनिया जरि जाए, राजा काला साड़ी लइहा कमर में छिप जाए, राजा काला साड़ी लइहा कमर में छिप जाए। नैहर मा पहिने माई रे हमरी बरजे, नैहर मा पहिने माई रे हमरी बरजे, हो साड़ी ससुरा में, हो साड़ी ससुरा में पहिनी सासुइया जरि जाए, साड़ी ससुरा में पहिनी सासुइया जरि जाए, राजा काला साड़ी लइहा कमर में छिप जाए, राजा काला साड़ी लइहा कमर में छिप जाए। बड़ा सुन्नर वपरी देखाती है, केकर हुवै, कौने के हुवै दादा, बड़ा सुन्नर वपरी पथानी है। मने देखा देखबै मा केतना लालिच लागति है, हैं? हम्मै लागति है कि बड़किन जिज्जी केर हुवै, ललकी केर हुवत, तो कने कौनो सूला सहूर हइये नाहीं है कि कौनो सूला सहूर हुवै। वरही केर है एक ठो सूला सहूर, एतना गजबे गजब वपरी पाथि दियत हैं, गजबे गजब जवन कहो जवने बनाइ दियत हैं। वनही केर हुवै, नाई है लाओ यही महकी चार ठो भर लइ चली, समझियो? अगर नाई है एक कठरा भरि लइ जाबै त दुइ जून बनाइब खाबै। लाओ पहिले अगलिया बगलिया तारि लियई, ई ना हुवै केहू आवत हुवै, तहाँ जाइ के गउँवा मा हल्ला कइ दिए कि दखिनहिया तुअर वपरिया चोराइ लइ गई ही, तहाँ बड़की जिज्जी पानी पी पी गरियावै दादा। अरे केहू है हो? अरे केहू है हो? अरे केहू है हो यही डबरिया मा? अरे केहू डबरिया मा घूमत हौ हो कि नाई हौ? लागत है केहू डबरिया मा अभी ले आइबे नाई किहे हैं। अब त हमार चारा लागी जाई। लाओ एक डलरी भरि लेइत हन, ओकरे बाद में आपन लइके यहाँ से भागि जाइत हन। जब ले भरब तब ले देखब कि केहू आवत है कि नाई आवत है। ऐसे घूम घूम के बलावा करब त सबके पता चलि जाई। जब केहू होई डबरिया मा त बोलबे करी कि हाँ, हम डबरिया मा हन या नाई हन। एह ठंडिया मा त केहू घर मा बहकी बहिरे निकरबे नाई करिहैं कि केहू कवरा छोड़ के बहिरे निकर जाए। अरे किया हुवै हो? हाँ? किया हुवै? आय, बताओ, मने एतना मर मेहनत कइ के हम वपरी गोलवायन है पाथि के, तो गोलवावल वपरी तो हमार पूरा मारी एकदम से सत्यानाश कइ दिहु है। किया हुआ? का हुवै बड़की जिज्जी, हमहीं हुवै दखिनहा। का हुवै? धन्य कै बाटिउ दखिनहा बहिनी, धन्य कै बाटिउ, धन्य कै बाटिउ। हम नाई जानत रहेन दादा कि हम वपरिया छोड़ देबै घमवा लागै खातिर, त तू सारी वपरिया हमार उठाए लइ जाबौ। आय, मने ई कवन तोहार उतीरा हुवै? बताओ हमें, ई उतीरा तोहार हमें तनकौ नाई नीक लागत है। मने बाप रे दादा, देखो ले हाल, एतना मर मेहनत कइ के हमहूँ ललकी यही मा परेशान भयन, चोरी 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 सारा कंडा हमार चोराए लइ गई। आय, बताओ, ये बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देखत रह्यो कि हमार कंडवा चोरावत ही दखिनहिया, तो तोहरे पचन का हमें बतावे के नाई चाही? केतना लइके गई, कौनो पता नाई है। एक भूसाहरी लइके गई कि दुई भूसाहरी लइके गई कि एक्कै उदला कठरा लइके गई, वहमें केका पता है? हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, नाई जानत हिउ, उ जवन हमार मर्दा बेवड़वा नाई है, ओकरी मुरवा मा पूरी बरवा झरी गवा है दहिजरी पुतवा के। जब जानत रहा कि हम नाई कमाई कर खियाई पाइब, हमार मेहररुआ चोरिया चंडलैया करी, तब का करे खातिर बियाह किहिस रहा, का करे खातिर बाल बच्चा पैदा किहिस रहा? अब वह लड़िका हमार करेजा निचोहती हैं, हे माई हमका भूख लागी है, हे माई हमका भूख लागी है। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, बदनाम ना किहो। यही के नाता हम लड़िकवन के पेटवा भाटे खाती चोरिया किहन है बड़की जिज्जी। ई का भवा हो बड़की जिज्जी? आय, ई का भवा? आय, बताओ हमें, बताओ, यही लागे बताओ, ई का भवा? चोरी चोरी ई तू काव किहिउ है? आय, कवन बात बनाई? अब तो हमरी के कुछ बतिये नहीं बनावे के आवत है कि दखिनहिया चोरी करत रही है, पकड़ गई है। हे ललका बहिनी, हमार लड़िकवै, हमार लड़िकवै भूखन पियासन मरत रहे। अउ हमरे घर मा चौरा दलिया रहा, लेकिन एक्कौ कंडवा लकड़िया नाई रहा। यही के नाते हमार लड़िकवै कहती हैं, हे माई, चोरिया कइ के लाइ के हमें बनाए का खियाए दियो, नहीं त हम मर जाबै माई, हम मर जाबै। यही के नाते हम एक झउआ कंडा तोहार चोराए लिहन है ललका बहिनी। यही के नाता तुहें मना कहे तो रुपया पैसा लइ लियो, और नहीं तो हमका वैसे दइ दियो, समझियो, लेकिन हमें गारी घुआ ना दिहो। हाँ, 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 हम जानित हन, हम जानित हन, जतना भतरा काटिन त हिजरी क पुतवा वाले पकड़ जाती हैं सेन्हिया मा, ऐसे मीठ मीठ बोलत हैं, ऐसे मीठ मीठ बोलत हैं। का रे दखिनहिया, अगर तई माँगे होते तो का है, एक झौआ कंडा हम तोका नाई देइत? आय, बताओ, यही उमिरिया मा तई चोरी करत है, भगवानो के घरा ऐसे लाग रही कि पहुँचते चोरी चंडलई डकई करते रहि जाबे। नाही ललका जीजी, ऐसन कौनो बात नाई है, ऐसन कौनो बात नाई है ललका जीजी। तब ये आखिर कवन बात है? आय, कवन बात है? तू माँगे होती तो हम नाई देइत? बताओ, आय के हमरे दुन्हो जन मा झगड़ा लगाई दिया बा। चलो, चलो बूढ़ा के लगे जवन कुछ होई, वहीं आपन फैसला करा जाई, समझियो? नहीं तो ठीक नाई परी, जवन कहिहैं वही मान लेवा जाई। जब तोहरे पचन कइया है राजी है, तब चलो हम बूढ़ा के लगे चलित हन। और काव कही, काव कही बड़की जीजी, ए ललका जीजी, माफ कइ दियो, लेकिन चोरिया के धब्बवा ना लगावो कि चोरी के धब्बा लगाई दियो। लइ लियो आपन वपरिया, नाई तुहें दिए के मंजूर है तो लइ लियो। नहीं, नहीं, हम कुछ नहीं जानित हन, हमें कुछ नहीं मालूम है। चलो, चलो, चाहे थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी कुल करे के परी, आ हम कुल कइ लेबै, लेकिन तोहार चोरी के आदत छोड़वाए के तब रहबै, समझियो? उ बड़की जीजी हुए कि नुअन घतिन पिघल जइहैं, ललका होई ललका, पिघले वाली नाई होई कि पिघल जाबै, एतना जान लिहू, समझियो? बहुत बर्दाश्त किहन त हिजरी पुतऊ भतारी काटऊ के, ऐसे गोभी बैठायन रहा, सारा गोभी चोराए, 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 चोराए खाए लिहिन हिजरी पूत वाले भतारा काटिन। अब की तू हमरे कंडा के पीछे परी हौ, हैं? कंडा के पीछे परी हौ। चलो, चलो, आज देखित हन बूढ़ा का फैसला करत ही। अगर नाई बूढ़ा फैसला करिन, त हम चल के थाने मा दरखास्त छोड़ब कि सारा गोभी, सारा कंडा हमार दखिनहिया चोराए के उठाए लइ गई है, समझियो? हे सुना, जबले हम मीठ मीठ बोलित हन तबले तोहरे कपारे चढ़ी जात हियो। हैं? बताओ हमें, बहुत तोहरन के गिबिर गिबिर जबानी आवत है। नाही तो तू आखिर करबो का? हैं? आज जब चोरिया किहू है, सेनिया मा पकड़ी गई है, तब चोरी करबो, सीना जोरियो करबो? हैं? कुल इहाँ बर्दाश्त होई? चलो तो पहिले घरा चलो। या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। का हुआ रे ललकी? का हुआ? यहाँ अंगना मा बैठी रहन दादा, तनी घमरैया लियत रहन है। देखेन है सूरज भगवान देखाने है तनी भर, त हम कहे नाई हलाओ घमराई ले गई। का हुआ बताओ? रुक जा, रुक जा, रुक जा, हम वहीं आइत हन, तब बताइत हन पूरी बात, समझियो? रुके रहो। अरे ई कौन हुआ रे? मोटकी? ए मोटकी, ई कौन हुआ दखिनहिया? हाँ बूढ़ा, हाँ, उ नहीं हुआ, उ नहीं। अरे दादा, गयन है तो वो हबर, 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 हबर कंडवा हमार भर के लइके जात रहिन है। जब हम्मे देखिन है तो जाए के वह जौन गोहरवा नहीं छाने हन, वही के अड़वा लुकाए गई हैं। हाँ, बताओ, ई कवन उतीरक काम हुआ है? और हाँ बूढ़ा, जब हमरी समनवा पहुँची हैं, तो देखो, देखो कैसे बिलिख बिलिख के रोवत ही, आ केतना मोट मोट आस के पाती लागे है। हैं? बताओ हमें, अगर ये हमसे माँगे होती, तो हम इनका चार ठो कंडा नहीं देइत कि ले जाए खाए का बनाए कर खा लिए। आज ये चोरी किहिन है, पकड़ गई है सेनी मा, ओकरे बाद ना हमरे पचन का गरियावत हैं, बोलत हैं, केतना ले हम बर्दाश्त करी? का बड़की जीजी, का बड़की जीजी झूठ बोलत हिउ? किहाँ के मरबा, प्लास्टिक के ढोरा परिहे, प्लास्टिक के, समझियो? हम कुछो नाई कहन है, लेकिन झूठे फूर तोहरे पचन अब धुआं उड़ावत हिउ, समझियो? प्लास्टिक के कीड़ा ना परी तोहरे पचन के देही मा, तो हमरा नाम दखिनहा नाई। एतना जल्दी नाई मर जाबै बड़की जीजी, केतना जल्दी मर जाबै। अरे हम मानित हन कि चोरिया करत मा पकड़ गयन है, लेकिन गरिया नाई दिहन है, दया कर भीख माँगेन है, अचरा फैलाए कर कहन है कि बड़की जीजी हमार लड़िकवे भूखन मर जइहैं, हमका एक झौआ कंडा लइ जाए दियो, लेकिन कहियो नाई। चलो, चलो, जौन बूढ़ा हमार फैसला करिहैं, वहै मंजूर होई। वहाँ से हम तो लइके कंडा भागेन है। देखित हन बूढ़ा काव कहत ही। का होय हो कंठाही काकी, का होय? हैं? तोहार पतोह बहुत गारी दिहिन है हमरी मेहरारू का। हम वहीं पेड़े पर बैठे बैठे सुनेन है, समझियो? या बड़की, बड़की रे, ललकी, ए ललकी, लगाओ, लगाओ थाने पर फोन, जवन होई तवन आए के पुलिस फैसला करी, हम नाई फैसला कर पाई, समझियो कि हम फैसला कर पाई, पुलिसवा फैसला करी, दियो कि पुलिसवा आइ कर फैसला कइ दिए। तो लगाओ, लगाओ 100 नंबर पर फोन, आइ कर अबहीं में, अबहीं में उ आइ के फैसला करे। जब हम कहि दिहन है, हम आपन गलती मंजूर कइ लिहन है, तब्बो तोहरे पचन नाई सोचत हियो कि केहू के मजबूरी सोच लियाओ। तोहरे पचन नाई केहू के चोरी करत हियो। अपने अखिया से देखेन है, ऐसे अखिया मून लिहन है, कुछो नाई कहन है। अब आज हम चार ठो कंडा का चोराइ लिहन है कि तोहरे मारी हो एकदम से हमें बेइज्जत किहे हो। ई नाई कहती हो कि कम से कम चोराइ लिहे है तो या तो कंडवा लइ लेई, या अपन जौन डाँड़ी अवसाने लिहे होए तवन डाँड़ी अवसाने लइ लेई। देखत ही बूढ़ा, देखत ही, ऐसे, ऐसे भतारा काटी खेतवा में बाजत रही, ऐसे बाजी है खरिहनवा में, ऐसे मारे खातिर तुरियाए परी है। उ मोट के बोगाम उठाए रही, कहत है कि भतारी काटो मार के तुहार कपड़ा फाट जाई। यही के नाता हम भागेन है दौड़ला, हमरे पिछुआहिया आई है। देखो कैसे नरिया नरिया बोलत ही। बाप रे दादा, चोरी किहे ही, ऊपर से सीना जोरी करत ही। हैं? बताओ हमें, बताओ। ए ललकी, ललकी रे, हमार तो मन यही कहत है, लाव, यही पेड़वा में गोड़वा हथवा बान्ह के बस यही पलटि दिया जाए, चाहे लड़िकवे मरे और चाहे बिटियवे मरे, वसे हमन से नाई मतलब है। मने बताओ, बाप रे दादा, इतना मेहनत कई के हमरे पचन यही ठंडी में लैले गयन है, पाथियन है खरियानी में, और पूरी कंडा हमरे पचन के ढुए लइ गई ही, हैं? ओकरे बाद में आई ही घर चढ़ के बाजत ही। देखा बाबू भैया बहिनी लोग, यही कहत चोरी, चोरी और ऊपर से सीना जोरी। मोट